ए दखिना, हम देखा केतनी मेहनत कइ डारत ही, लेकिन एक्को वजन हमार घटत नाइन। हम बड़ा परेशान ही, हम समझ नाइ पावत ही हम का करी, बहुत परेशान ही रे। ए जीजी, का करबू, जेके शरीर के बनावनी। अब देख ला कि तू कमै खात हो, तब्बो तू मोट ही हो, हम सब तोहरे से ज्यादा खाई थी, लेकिन तूसे पातर यही। तो हमरे सबके शरीर के बनावट यैसे है, समझियो? और इनके बड़े जने के देख ला, बड़े जने केतरा खात हैं, तोहरे बुरा ना मानियो, और तू उनके एक्को गुना नाय खातू, लेकिन तू मोट ही हो, वसी केस हैं, तब कचवाए हैं कि आपन वजन कम करा, वजन कम करा। हाँ, वह तो रे, वही हमें परेशान के हैं, मोटका भैंसियो, मोटका भैंसियो करत है, दुनियन में मुँह मारत फिरत है, जानियो। बहुत दुख हुआ था जब सुनी थी कि इनके मर्द हुआ, इनके मर्द हुआ, मुँह मारत है, केहू हुआ, केहू का निहारत रहिए, कहूँ केहू का लखत रहिए, बहुत गुस्सा आवत है। आखिरकार गोर चिट्टी सुन्नर सब यही हम हैं, यह तो शरीरिये से भारी यही। ए जीजी, लड़े लड़े बड़े जने बंद कई दे हैं। बाहरे इतना करब नाई देखे रहू, हम आयन है त रोजे हंगामा मचा रहा, कोई एहरी से ओरहन लेके आवे, कोई ओहरी से। अरे आदत ही ना जात है रे, अबहिन हमरे हियाँ गा रहे हैं, हुआँ देखे हैं, देखत रहे, हुआँ एक मेहरारू कंप्लेन किस काहे घुइरत है, ऐसे करत हैं। चला, हाली हाली चली, आज देवरऊ का आवाई, यह देखा काव लइके आवत हैं। काव लइके आई हैं, बूढ़ा खरती लावे जौन लावे, हमरे सबके खरती कुछ लउबे न भए कब्बा। चला ठीक है, लावे न ले आवे, अपने खुश रहे। अब की ब्याह गवन कौनो मेर न हो जाए, छुट्टी पाई हमरे सभे। हाँ जीजी, वह तो चला हाली हाली ना, बूढ़ा रिसिया अंजोर होइगा। आंगना बहरै गयो, टूटि गए बढ़निया, ससु गरियावै बीरन भैया, ससु गरियावै बीरन भैया, जिनि गरियावा सासु हमरा बिरनवा, बिरना अखिया के पुतरिया, बिरना अखिया के पुतरिया। बहुत प्यारा होत है भाई भतीज। कइयो रोज से सोचत ही नैहरे चली जाई, लेकिन का मजाल है बेटवा हमार पहुँचावे, बिल्कुल ना। जब कही थी तब कहे एका गोहूँ कटाए ले, हो दवाई ले, बहुत याद आवत है। का बताई, नवहरिये से कोई आवत है, भाई भतीज बहुत याद आवत है। मेहरारू के जिंदगी में नैहरे के हुआ बहुत जरूरी है। बुढ़ापे तक मनई मनान करे, नैहरे जात ही मेहरुए। का बताई। अम्मा, ए अम्मा। का बेटवा? ई के का लइके आया है? हाथ काहे पकड़े है? जवान जहिल होई के केहू जवान जहिल मेहरारू का हाथ पकड़बे तो का हुए? आइ गया ड्यूटी से? अरे अम्मा, नाराज ना हुआ, अबे पूरी बात जनबू तो खुश होइ जाबू। का पूरी बात जनबे? हैं? ऐसे केहू का हाथ पकड़ के आवत है, गाँव देश में लोग देखिए का कहिए। वैसे तोहार बियाह गवन नाय होत है, जवानी बार झर गया तोहार। हैं? अब फिर तू एक नया ही ड्रामा लेके आया है। चाहे तू केहू का आज के जुग जमाना में बहिनी मान के लेके चला, लेकिन लोग तुरंत उंगली उठाए देत हैं, होइ जात है बदनामी जोरता। अरे तो हम केहू के मेहरारू या केहू के बिटिया के थोड़ा लइके आए ही, हम अपन मेहरारू लइके आए ही। ये हमरे ऑफिस में काम करत रही, तो हम इनके साथे बियाह कइले हन। का तू अपने आप से बियाह कइले हा? हमरे सबका कुछ बताउबो ना भया। अरे मानेन तोहार बार झर गया रहा, कम बियाह आवत रहा, लेकिन सरकारी नौकरी रही, न जानी का तरह बियाह होत बेटवा। ई तो तू गलत किहा। ए अम्मा, एक साल से परेशान रहू, लास्ट में उसट होइ जात रहा, ताए कह कह के हम कह के छुट्टी केन, अब ज्यादा परेशान होइ जरूरत ही ना है ना, समझियो? ना बेटवा, हम काहे परेशान होब, अपने पैर पर खड़ा है, सरकारी नौकरी है, ज्यादा तीन पाँच करब तो चले जाबे घर छोड़ के, यह बात यह ना। आजकल के सफल लड़िकन का कुछ बोले लायक नाई ना। अरे बोलत है तो महतारी बाप उनका जे माई बाप के अधीने होत है। अब तो बुढ़ापे में हम तोहरे सबके अधीन है, कौनो बात ही नाई ना। अब ले आया हा तो अपने मन के लाया हा, वहाँ हमें बोले का जरूरत है। बड़का, ए बड़का। अम्मा हो, मुँह ना बनाए रहा ना, ये हमार डार्लिंग कहि देइहैं कि तोहार अम्मा बड़ी रिसिही परत रही, हमका लइके गया हा। ये डर के मारा नाई आवत रही। हम मंदिर मा शादी किहेन तो कही माला वाला उतार ले, अगर ना मानिहैं तो हम चुप्पे चली आउब, जहाँ रहित है हुआँ रहबे, फिर बाद मा मनाए दनाए के लइ चले। अब दाँत चियार लेहन, अब ठीक है ना, खुश तो हइये ही कि निक दुलहिन लइके आए हैं। ए छोटका, बड़का, ए या मोर बड़की जिज्जी, ई काव देखत ही? देवर जी सरकारी नौकरी के साथ साथ ही काव लइके आए? हाँ अम्मा, कैसे बोलायु? ए दखिनहा, चुप रहा, नाई बूढ़ा भई रिसियइहैं। ए जिज्जी, काव रिसियइहैं, देखत नाई जैसे पाँचा दाँत चियारे हों। बड़का देखत या, हमार भैया दुलहिन लइके आए हैं और गाँव ऊपर लइके आए हैं। अतनी सुन्नरी दुलहिन, अतनी सुन्नरी, एको जनी एकरे मुखार के नाई आयु गाँव भर मा। तोहार दुइ जन के तो बातै छोड़ द्या। जा तनी आरती क थाली वाली ले आवा, आरती करा, लइके चला दुलहिन का घर मा। भैया के ऑफिस मा करथी वहू नौकरी सरकारी, वनहू का हुए। कहो दुलहिन, तुहूँ सरकारी नौकरी करत हो? अम्मा पाए लागी, दुनो दीदी पाए लागी। खुश रहा, सदा सुहागिन रहा, दूधव नहाव, पूतव फलव, तहार कुआरा भरे भगवान। हमार पतोहिया ले आए, हमार भैया कहत रहे, अम्मा तू खुश ना हा? देखा हम कतरी खुश यही। हाँ, तोरे दुनो दीदी के ओर से ढेर के आशीर्वाद। उ तो पता है बूढ़ा का कि हमरे सब खुश ना है, लेकिन सुंदर बहुत ही बड़की जीजी, जैसे गोरी तो तुहूँ रही हो, लेकिन तू मोटी रहू तो कम नीक लागत रहू। और हम पातर छरहरी तो रहन, लेकिन गोरी अतरी ना रहन। और ये का गढ़निया और गोरैया कुल नीक ही है। जीजी, हमार तोहार पत्ता काट दिहिस, ई तकलवा ले आए नीक। हाँ, ई तो है, सुंदर तो है। ए अम्मा, का आरती उतारबू? आज पचखा लाग है, आरती नाई करे के चाही। ऐसे ले चला बैठावा ना। आज के दिन मा विदा करे के चाही, ना लावे चाही कोई का। ले आए देवर जी, अब कौनो बात ही नाई ना। अरे बेटवा, तू ई कैसे साइत सगुन मा ले आया? यह बात ही हुआ था, अब हम जाने पाए हुए तो बाद मा पंडित से विचरवाए के ले आए, कौनो बात ही नाई ना। चले शादी बदे घर मा बैठा। बैठ भैया, बैठ। ई दुलहिन ला आवा भैया अम्मा? हाँ भैया, तोहार भैया दुलहिन लाए। एनहु भैया के ऑफिस मा नौकरी करत ही। आ यहू सरकारी होइहैं, सुन्नरी कतरी लाया है ना भैया? हम तू बियाह करी तो इतना सुंदर दुलहिन ना पाई शायद। आहा, का दुलहिन लाए हमार भैया। ई तो हमार मनई डोले लाग। चला, कौनो बात ही नाई ना, ई तो बहरेन रहत है, घरे कभो कभो आवत है। देखा, छोड़ के जात है कि लइके जात है। ई तो हमार फैसला जानो सही निकरत है। एके भैया तो नीक सुंदर हमरे तरह गोर भबुक है, बारह बारह खपड़िया। एकरे तकलवा के नाई नहीं कहे हम इनके तरफ खींची जात है। दुलहिन, ये तोहार जेठ हैं, ये तोहार जेठ है, तोहरे मर्द के बड़ा भाई है, एक जेठ तोहरे और हैं, वो परदेस मा रहत हैं, जैसे भैया बाहर रहत हैं। बड़े भाई साहब, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खूब सुंदर हो जा। बड़की जीजी, तने जेठ जी का देखा, कैसे नजर मारी रहा है। ए, हट पगली, का देखी? वह ऐसे अपने भाई का बियाह गवन देख के खुश होई रहा है, समझी? हर घड़ी शक नाई करे के, पहिले ही कुल करम करत रहे, अब छोड़ दिहे हैं। अच्छा, तो बड़का लइ जा दुलहिन का घर मा बैठावा। खाब मा का बनाए है, लइ जा खवावा, तनी कौनो मीठा हुआ तो पहिले खवाए दियो। अम्मा, बना तो सब्जी न भात है, अब कहा तो हलवा या खीर वीर कुछ बन जाए, तब तक इंतजार करा। ए अम्मा, जवन हमार भैया काल मिठइया लइके आए रहा, वही में से मिठइया खवाए दे, आ ओकरे बाद खाना पीना खइहें। हाँ, तो यह सही है, लइके चला। अम्मा, ई त भैया ठीक काम किहिस, बियाहवो किहिस और नौकरी वाली किहिस और नीको सुंदर है। बात सही कहत हा, लेकिन यहाँ है कि अब कुछ प्रोग्राम करे के परे ना, गउँवा वाले जिए न देइहें। देखा जाए अम्मा, उ तो। लेकिन अम्मा, ई सोच के हम खुश हई कि तू भैया का ई तब तो ना डांटी कि काहे कई के लाया, ई है, ऊ है। तू मान गया, जाना संसार मान गया। ए बेटवा, आजकाल के कै लड़िका नाय करत हैं। गउँवन तीन चार जने लाई के राखी नाई ले, हमहू ऐसे रखवा लेन। उनके सबके तो लड़िका प्राइवेट नौकरी करत हैं, हमार तो सरकारी है भला, हमें कवन शरम के बात। ई बात तो सही कहियो अम्मा। जाई भैंसिया का सुहरा उराए दे और जा मटका कहि दा हमें बल्टिया लेके दुधवा दुही। हम जात ही तनी देर दुलहिनिया के लगा बैठे, तनी बोला बतला तबे जानी पाए ना हमार सास कैसी हैं। ए भैंस माता, तोहका दूनो जून चरावे लइके चलबे। जो हमार चक्कर यह दुलहिनी से चलवाए देबू तो। अबे तक हम तरसत रहेन, बहरे जात रहेन है, लेकिन अब हम घरे में नीक सुंदर माल देख लिहे ही। तो ऐसा कुछ करियो कि हमरो जुगाड़ बैठ जाए। मटकी के साथे तो रोमांसो करे के ना जीव कहत। भैया, ए भैया। का बा भैया, का कहत हा? एक दिक्कत आइ गया है भैया, हमका ना नौकरी वाले भेजत हैं 6 महीना के लिए बम्बई ट्रेनिंग पा। इनका यहीं राखे का परे, तो थोड़ा ध्यान दिहा घर परिवार के। हम 5-6 महीना में फिर से हियाँ हो सकत है ट्रांसफर पाए जाई। अरे भैंस माता, तू तो गाऊ माता से जल्दी सुन लिहू, मौका मिल गा। ई कहत रहन भैया कि नौकरी पर लेके आवे जाए के है का? हम गाड़ी बंधाई देबे या हम छोड़ आवा करब स्कूटर पर। अरे ना ना भैया, इनके कौनो वस नौकरी थोड़ी रही, या तो हुआँ झाड़ू पोछा लगावे आवत रही। इनके न महतारी है न बाप है, और थोड़ा ये हमरे साथे घूमत फिरत खात पियत ज्यादा रही, तो जैसे कभो इनके जीव कहे तो घुमाए फिराए दे। अब हमें इनका छोड़ के जाए के परत है, बहुत दुखी यही, लेकिन करी काव। ई त हमार तकलवा बहुत नीक किहे जात है, जवन इनका सौंप के जात है। जहाँ हम इनके साथे आयन गयन या बतलाए के मौका पायन, बस इनका पहुड़ायन अपने लगी। अरे भैया, इनके कहे का मतलब है कि आपन जवान जहिल मेहरारू हियाँ छोड़ के जात ही, त कहूँ इधर उधर घूमे टहरे उड़े पड़े, केहू कुछ कहे तो ध्यान दिहा, ई ना कि जाने बिना मर्द के मेहरारू है, तो उ तो घरा मा हाँ सबे ध्यान दे। दू ठो जेठानी है, देखिए हम दिया खब, हाँ ध्यान देबे। जा कौनो मेर ट्रेनिंग पूर कई के आइ के या तो दुलहिन का लई जाए ना ट्रांसफर पाए, ना ही ट्रांसफर मिल जाए तो अच्छी बात यह है। हाँ अम्मा, यह कहत रहन है कि सब जने मिलके देखा जाए। भौजी लोग ध्यान दियो हमरे दुलहिनी पा, हम इनका छोड़ के ना जाए पावत है, लेकिन का बताइए, मजबूरी परत है तो जाए इनका परे। ए जी, जाओ तुम आराम से रहा हुआँ, हम हियाँ रह लेबे। अहाँ ना जेठ जी इनके साथे रह लेबे। दोनों जेठानी जी यहाँ, अम्मा यहाँ। बड़की जीजी, हमें तो कुछ गड़बड़े लागत है। ए, चुप कर दखिनाई, वह देख रेख का कहत है। तो हमार कान न भरा कर। जा तो भैया जा, लेकिन एका ध्यान राख्या कि नई नवेली दुलहिन घर मा छोड़े जात हा, नई नवेली अस छोड़ी ना जात है, महीना 15 दिन साथे रहा जात है, लेकिन नौकरी वह चीज है जवन बहुत जरूरी होइ जात है। जा कौनो मेर पठवत ही करेजा पाथर धइ के। साथे अबहीं हुआँ कमरा फमरा है ना, बर्तन वर्तन की ले जाए बनवाए खवावे, साथे दूनो जने रतिया में तो रहबे, दिन में ट्रेनिंग पर जाबे, लेकिन कौनो बात ही नहीं, हम तो खुश रहन कि दुलहिन के नौकरी है सरकारी, लेकिन ये झाड़ू पोछा वाली नहीं, कौनो बात ही नहीं ना। तो तोहार खुशी में हमार सबके खुशी है। अच्छा, तो चलत ही जान। जाते ना टकलऊ, के तो करवा के है। जा तो हम अपन आगे बात बढ़ाई हैंडसम मर्द से। हैं, नहीं तो इनका पता है हम नहीं के रहन, ऑफिस भर में हमार सबसे रिलेशन रहा। हाँ जी, जाओ, जाओ। ए हमार बड़की जिज्जी, इतना बड़े मजबूत दिल के लागत ही है। देवर जी के गैस हमरे सबके रोवाई आवत ही, ई तो प्यार से पठवत ही। ए घुंघटाही, चुप रहबे के ना, अब्बे कोई सुनी ले, बदियम बतलाए लियो माई नहीं के। हाँ, चला भैया, जल्दी तुका छोड़ दी ना, तहार ट्रेन छूट जाए। हम देख लेबे इनका, हम संभार लेबे इनके, हर कमी पूरी करब हम। सुनत या बड़की जिज्जी, बड़े जने का कही गए कि इनके हर कमी पूरी करब, ध्यान दियो। अच्छा, तो अम्मा जी, हम थोड़ा देर अपने बेडरूम में आराम कर ले। इन्हीं के सवेरे से सामान वामान धरा में थोड़ा थकान महसूस होती है। हाँ, हाँ, बिटिया, जरूर जा, आराम करा। ए अम्मा, देखत यहाँ देवर जी चले गए, हमरे सब दुखी होइ गए, लेकिन छटका के चेहरा तनिका सिकन नाई न अपने मर्द के जाए का। अरे त पागल ये है, उ मजबूत बन के देखावत रहे उनका, जौने आराम से चले जाए, दुखी ना हुए। अब दुखिन तो वह तबे तो पहुड़े गए। अब जा, जा, अपन अपन काम करत जा। अभी ना है को के मर्द ना है तो तोहरे से भी तरह तरह के बात ही बनावा। एक बात हम ओकरे खिलाफ ना सुन सके। जैसे आज तक टहल करत रहो दोनों जनी, ऐसे करा, समझी? ओके ईर्खा परसन ताप करे के कौनो जरूरत ही ना है, ना हमसे बुरा हुए ना कोई। वो तो है ये, अम्मा धीरे धीरे सीख ही जइहैं, कौनो बात ही ना है ना, जात ही हमरे सभी। ई बात तो सही कहत यहाँ दुलहनी है हमरे कि बेटवा हमार चला गई, एक बूंद आंसू नाई गिरी जब बियाह कई के लइके आए यहाँ, आ प्यारो कई के आए बाटी, यह ना कि अरेंज मैरिज हुए। चला देखब आगे आगे का हुआ था। भैया, हमार मर्द परदेस चला गा। देवरान जेठानी काम तक का बाँट दे, एका तू करबू, ओका वह करिए। चला, कौनो बात। ले, अनाई के फोनो आ गया। हेलो, हाँ, हम रात में तुहे सपने में देखेन, बहुत रोत हई तोरे लिए, हमसे नहीं रहा जाता, तू बम्बई ट्रेनिंग पर चला गया जौन। काहे का रोवत या? कौनो दिक्कत या? अम्मा भौजी केहू कुछु कही? अरे तू तो जनबे करत है कि हम तोहरे बिना नाय रह सकित। अब बिना आदमी के थोड़ो हम रह सकित। दिन बीत जात है कामे बूते में, रात का नाई बीतत हमार। हाँ, और केहू हमका कहूँ घुमावे टहरावे ना लइके जात है। अरे तू पागल यहा, कुछ दिन के बात यह है, कुछ दिन बाद हमार पोस्टिंग होइ जाए वहीं, बस ट्रेनिंग कइ ले चला आउबे। हियाँ ज्यादा दिन के ता ना आए ही। भौजी ओजी के साथे हाट बाजार चली जावा करा, भैया से मंगाए लेवा करा टिकिया से, आज समोसा कुछ कहा कहो तो हम उनका पेटीएम कइ देवा करबे, रुपया पैसा के टेंशन न लिहो। ना भैया वैसे लाए देइहैं, तूसे पैसा न लेइहैं। भैया तो लाए देत हैं, अस ना है, लेकिन भौजी हरे का नीक नाय लागत जब वो हमसे हंस के बोलत है या हम उनसे हंस हंस के बोली थी तो। अरे तो हंस के बोले का मतलब बा? जेठ ससुर से कोई हंसत मजाक करत है? आपन जवन काम रहा मैसेज कइ देवा करा उनका, और लाए देइहैं सामान, लइ ले, पैसा हम भेज देबे ओके, बात खत्म है। और ज्यादा हंसा बोला ना, ई तो गलत बात आटे ना। जेठौते से ज्यादा हंसबू बोलबू तो लोग बुरा मनबे करिहें, भौजू का ना नीक लागत होए। तू तो ऐसे बोलत हा जैसे वह सब संकात ही, ऐसे तू संकात हा। रहे दे, हम तुसे बतिये ना करबे। अरे संकात ना यही हमार जान, बात बतावत ही कि केहू के मर्दे से फालतू नाई बोले के चाही। चला कौनो बात ही नाई ना, तू आराम करा और हम देखा जल्दी कोशिश करबे कि दुइये महीना का ट्रेनिंग मा आ जाई बाहरी। वैसे तो 6 महीना का है, लेकिन हियाँ 3 महीना के हियाँ रही, 3 महीना का अपने घरे के लगे है, तो हुआँ से रोज आवा जावा करबे। कैसे वो 2 महीना और काटे, 1 महीना बीतिन गया है। ठीक है। एनहू का ना जनाई पड़ता है, तनी के हंस बोल लेइत है तो जीव फनहन हो जात है। एक वही जेठे जी यहाँ, जेका देखे तनी दिल खुश होत, वहू बस ऊपरे ऊपर चीज सामान लाए के दई देत है, खवाए देत है, और कौनो सेवा हमार नाई करत है। अब कैसे उनके ऊपर हम डोरा डाली, कैसे हमार आगे काम चले? का होइगा छोटका, काहे रोवत यहाँ? काहे रोवत ही? अपने करम का रोवत ही। आदमी हमार परदेस चला गा, दिन कौनो मेर टाली बूते में काट लेत है, रात कटबे नाय करत, कोई हमार हमदर्द हइये नाय है। हाँ, हमका अबहीं भैया फोन कइके बताइस कि वह रोवत यहाँ, तो हम कहे चली पूछी। और कौनो तकलीफ होए, हारी बीमारी होए, हमसे कहा। अब रही बात, का बताई, जवन तू कहा चाहत या, वह हमरे जियरा में चलत है, लेकिन अब हमसे छोट यहू, दूसरे ऐसे कैसे तोहरे लगे हम रात का चला आई? का, जब तोहार दिल हमार दिल के बात जानत है, तो हमार दर्द दूर करो ना। हम का करी बताओ, हम तुसे बहुत ज्यादा हमहू तुसे बहुत ज्यादा प्यार करे लाग ही, लेकिन का बताई? अरे या मोरी बहिनी, ललका काव बतलात यहाँ जेठ जी से कि रात में हमार जीव के काम पूर करब। भैया, ये तो बहुत गड़बड़ है। हम बड़की जिज्जी से बिना ई बात बताए रही ना पउबे। हैं, नहीं तो घर में लड़ाई हुए चाहे युद्ध हुए, हमरे बड़की जिज्जी के गृहस्थी उजड़ी जाए रही है। हैं, नहीं तो ये जेठ भाई अब शर्म नाई ना, वह उनसे प्यार करे लाग हैं, वह उनसे। बस मोटका कारण ना आए पावत है रात का। यह तो हम चाहत रहन जेठ जी कि हमसे कोई मर्द प्यार करे। उ तोहार भाई तकलगंजवा हम्मे तनिको नाई परसिंदा है, उसे बस हम बियाहे कइलेन। का बताई, हमार माई बाप बचपने में मर गए रहे, कैसे ऑफिसन में झाड़ू पोछा कइके चलावत रहन घर गृहस्थी आपन। अब बियाह कइके आइ गएन, तुहें देखेन तो दिल में तसल्ली होइगा। अठू तकलहा रहा, उ चलउ गा। तो अब तुहिन हमार सब कुछ है, अब हमरे दिल में तनको दर्द ना रहि गा है। अब कौनो मेर हमार काम चलावा, चाहे चोरी चुप्पा चलावा, चाहे परसैधे चलावा, चाहे जौने मेर चलावा। हमहू तुसे बहुत प्यार करे लाग ही, आ तोहरे बिना हमहू रात का ना रह पाइत। बगल में मटकी पहुड़ी रहत है, बुलडोजर खनताओ, का कइ लेई हम? रही बात, अगर तू ई चाहत या कि हम रात मा तोहरे लगे सोई, तो अब हमें नींद के गोली लावे के पड़े। वका नींद के गोली दई के तब तोहरे लगे आइ जाबे। और का बताए दी, एसे ज्यादा हम कुछ ना कह सकित, चोरी चुप्पा करे के पड़े। और रही बात, अगर तू ई चाहत या परसैधे करी, तो ओकरे लिए हमें तुहसे बियाह करे के पड़े। तब मटकी का लाए के जहर देई, खवाई, तब जाए कहूँ हमार तोहार आगे के बात बने। तू अपने मर्दे का तलाक दे दिहू, हम मटकी के जहर दे देब, रहता कांटा खाली हो जाए। अरे, हमारा मर्द इतना आसानी से तलाक थोड़ी ना देई। बहुत प्यार करत है वो तकलाहू हमसे, हम ही ना करी तो उनसे, तो उनसे हमें लड़ाई झगड़ा ठाने के पड़े। अब पहिले एक दुई दिन रात का आवा, पहिले देखी का है तोहरे मा, का है हमरे मा, तब आगे फैसला कीन जाए। मने अजमावा चाहत यह, तो रात का काहे इंतजार करती है? आज चला दुपहरिया में, अमवा के बगीवा सुनसाने है। वहीं आम रखाइत है हम। हाँ, रात तक का इंतजार तो खैर हमहू न कर पइबे। अब्बे जब सब खाए पी के पहुड़ रहें तो हमहू आइ जाबे, वहीं मिला फिर पेड़ के तरे। अरे आ मोरी माई, त बहुत बड़ी साजिश चल रही है। हमरे बड़की जिज्जी का मारे के बात करत हैं दोनों। आजे हम बताई चली दौड़ भाग के। आजे दुपहरिया में हम टंटा काट दी, कहूँ राते में नींद के गोली जगह जहरे दे दिहे जेठ जी, तो हमार बड़की जिज्जी न बचिहैं। चली बचाई। अच्छा सुना, जवन हम तुहका जींस पैंट वैंट गिफ्ट किहे रहन, वह पहिर के आयु, वही मा नीक लगबू, हम लोग चिन्हबो न करिहे के आए। हाँ, हाँ, ठीक है। सैया मिला मोर हलका भगवान कसम, उनसे चलै नाई नलका भगवान कसम। सैया मिला मोर, आज देखी थी बनवारी पांड़े तोहरे केतनी ताकत ही, और तुहू का जनबे कौनो मेहरारू से बाझा है। मेरे दिल में आज क्या है, तू कहे तो मैं बता दूं। तेरी जुल्फ़ें फिर संवारूं, तेरी मांग फिर सजा दूं। यह तो चाहित है हमार राजा। देख ले अम्मा, इनके दशा देख ले। भैया का लइके बगिया में पहुड़े हैं। हमें मारे के कहत रहे कि इनका नींद का गोली दे दे या जहर दे दिया भाई। अब देख ले अम्मा, हम कैसे जीत अपने पूत का कहानी। अब तक ये बहिरे बहिरे करत रहे अम्मा, तब बर्दाश्त रहा, अब आँखी का आगे करिए। हमें नींद के गोली खवावे का हमका दखिनहा कुल बात बताई। देख ले अम्मा, हम कहाँ चली जाई, न माई न बाप, नैहर का हमार घर उजड़िया। आई हमार जिज्जी छुअत कैसे हाँ देखत या। चुप रहा दोनों जनी, इनका अब्बे हम लतियाइत है दोनों जन का, लेकिन खुसुर फुसुर ना करा, सुनी ले काव ये कहत हैं, काव बतलात हैं। एक बात यह है, जतनी सुंदर तू है, उतने सुंदर तोहार अनारव है। का बताई, पहिले काहे नाय मिल गयू हमका, पछतावा हुअत है। आज 10 साल से मटकी के साथे काटत ही, अब तब मिली होती भरी जवानी मा, तब देखतू का करित तोहार हम। हैं? इतना प्यार करित, इतना प्यार करित कि पूछा ना। अब तो सारा गहना गीठी वाका बनवाए देहेन, रुपया कम होइ गए, तब बहुत कमात रहेन हम। एक एक हार अउ बनाए बनाए ओका दिहे ही कि पूछा ना, तू मिलती तो कुल तुहैं दइ दीत। अरे तो वहीं दे सकत है, निकाल ले अलमारी में से दइ दे चुप्पे चुप, हम धइ दी। देखा हम पतली छरहरी गोरी चिक्कन, यही हमरे ऊपर नीक लागे, उनके मोटका भैंसियों के ऊपर कुछु नाहीं नीक लागत। अरे हमार डार्लिंग, हम ई सोचत ही चोरी करे क कवन जरूरत है। अब कुछ दिन मा मोटका का राहे से लगाइन दियब, किनारा कइन दियब उनके, अपने आपे ठंडी पर जइहें, तो होइ जाए मामला। अब एक दुई रात, चार रात अगर रात मा डिस्टर्ब ना भा, नींद का गोली खाए के खवाए दियब उनका, तब आउब तोहरे लगे ना जान पइहें, तब ठीक है। और कौनो दिन अगर देख ली, तब वह दिन उनका रहता से हटवाइन का परे। और जब रहता से हटउबे, तो कुल जेवन गहना थोड़ा लइके मरिहें, कुल यहीं रहे। जब तुसे बियाहवा करब, कुल तोहरे होइ जाए। अब चोरा चोरा एक ठू काहे के दी? चला, तब तक हम एकाध ठू बनवाए दियब तोहरे खातिर। तोहार पिछले जन्मदिन पा नाय कुछ दिहे रहन, नाय रहू हियाँ, अब के जन्मदिन पा तुहें हम हार गिफ्ट कइ दियब। यह बात सही कहत हा। हम ई सोचत ही अब काल्हिन से ना तकलाहू से अपने झगड़ा लड़ाई शुरू कइ दे। जब हमार तोहार मामला सही गंठ जाए, तो हम उनसे झगड़ा कइ लेबे और तू मोटका से का किनारे लगाए देहा। हम लड़ाई झगड़ा कइके उनसे तलाक ले पर मजबूर कइ देब। ओकरे बाद दूनो जने बियाह गौन कइके कहूँ अलगे रहा जाए। हियाँ बुढ़ंचा के लगे ना रहा जाए, जौन एक ठे सुकट्ठाही है दखिनाही, वहू के लगे। हमें बहुत तिरछा लखा थी, जब हम तुमसे हंस हंस के बोली थी, तो यस तिरछा लखा थी चुंगलाह। जाए जाए के बतावा थी मटका से कि तोहरे मर्दे से हंस के बोली ही, हेन तेन, जब हम तुहें कभो इशारा कर दी तो वह चुंगली खाए नहीं, झगड़ा भय रही वह दिन। कराई द्या, केहू हमार कुछु बिगाड़ ना सकत। हम तू राजी अही तो के का कइले? कहा गया है ना, मियाँ बीबी राजी तो का करिहें काजी। जब हम तोहार तू हमार अहू तो केहू कुछु कह बिगाड़ ना सकते हमार। दहिजरू पुतऊ, ल्या बिगाड़न तोहार। अरे अम्मा, अरे, अरे, तू कैसे आई गऊ माई? हियाँ तोका के लेके आए? जरूर तोका कौनो गलतफहमी बा। हम इनका बगिया में घुमावे लेके आए रहन, हम इनके साथे कुछ करत ना रहन। अरे अम्मा, अब रहा जा, अब ना मारा। अम्मा हो, तू गलतफहमी में, इनके चक्कर आइ ग रहा तो ये हमरे गोड़वा पहुड़ गई। यह तनी गलती भय, हम जेठ रहन, भैया का पहुड़ा लेन, गलती होइ गए। अभी गिर गए रही, का करी? काल भैया से रोए रोए के कहत रही ही कि हमार मन नाई लागत है। तो हमें पता है कतरा चक्कर उनके आवत है, कतरा तोहरे आवत है, केतना मनान करे लइके आ, सब सुनि लेहन यहीं पीछे खड़ी होइके। मतलब इतनी नीक सुंदर हमार पतोह का मटका भैंसिया, इनका लाए का जनी कहाँ से हरजइयऊ का तकलाहू हमरे, ये आइ के हमरे घर मा आग लगाई। मने हमरे पतोहू का मारे के साजिश चलती है, बेटवा से तलाक ले के साजिश चलती है, और कुछ बाकी रह गया? अब बताओ तू का। ए जीजी, हमसे गलती होइ गया, ऐसा कुछ ना आया है। हमरे आदमी से कुछ ना बताऊ ना, सही में हमें तलाक दे देइहैं। हम केहू का कुछ ना कहब, हम मर्दे पर विश्वास केन तब मर्द हमका धोखा दीस, देवरानी पर हम बहिन के समानेन, सब हमसे आया कहत रहे कि ये बहुत ज्यादा उनके लगे सटा थी, लेकिन हम कब्बो तुहें कुछ कहेन ना है, लेकिन तू या देख ला कि हमका जान से मरवावे के साजिश रचत या, ई कौनो ठीक बात ही ना है। हम केहू से ना कुछ कहब, भगवान देखिहैं सब कुकर्म ये किहे, ओकर सजा ये पइहैं, तू पउबे, हम केहू से कुछ ना कहब। हरजाई नहीं के शरम लिहाज ना आया है, जेठौते करे पहुड़ी लिही है, हैं? आजे हम ओका तकलहा मुंडहा गंजहा का फोन करी थी, आए के लइके जाए जवनी हरजाई लायक हमरे घर मा कई देहे बा। कहो भैया बहिनी लोग, आप बतावें कि एक बड़े भाई का यह फर्ज है कि ऊ भाई आपन मेहरारू छोड़ के चला जाए तो ओके मेहरारू राख लेई, या कौनो मेहरारू का ई फर्ज है कि मर्द ट्रेनिंग पर चला गा तो हम ओके जेठानी के घर उजाड़ दी, जेठौते के घर बैठ जाई? ई कहाँ का न्याय आए? इनके सबका भगवाने देखे। अब आप सब बताइए वीडियो में हमार न्याय कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।